सबेर होई का? हम कहीं मार देही क्या? तो फुफकार के सोवत हइन भाई। अरे राम रे। मेहंदी मेहंदा रात भर लगाइन है। नींद आज कच्ची नींदी उठ गई है। चली बर्तन सर्तन माजी, न बाहें सब रहे उठ के तांडव मचइहीं कि अबे बर्तन ना धोया, चाय ना बनाया। मेहरारू से भैया तंग आई गया हम। चली बर्तन धोई भाई। अच्छा किहे भाई, रातै बर्तन उर्तन गोलियाए दे रहे। यही रहत है, तनी जरा कम रहत है, गैसे पे खाना बनत, नहीं तो एकदम जिए के नरक हो जाए हमरे। मेहरारू अबे हमार सोई बा। माज के दर्न से चाय वाय बनाई दे, नहीं तो मैं कहे कि का करत रहे तू। कुकर सुकर माजे में हमरे ना बहुत गुस्सा लागत है, लेकिन का करी, अब बियाह कई बज गया है। एक त पता न कैसे हमार बाबू मोट के मेहरारू से बियाह कई देहन, ई दिन रात जब देखा तब सोए रहत है, एकरे उठात नाय। 12 बज जाए, घाम कपारे पे चढ़िए, तब जाए के सोए के उठिही। पहिले कहत रहे, "हमें देख ले दे, चलेन कूदेन कहीं नाही, नीमन मेहरारू रहे, तो रोज लइके हॉस्पिटल ना पहुँचा रहबा, नगद से रहे।" यही मेहरारू लिया यहाँ। अरे, आज त करवा चौथ हौ, केकर फोन आवता? हेलो, हाँ भाभी, का भवा? का कहत हू, पड़ोसन हमार खरीदारी कइ भइन? अच्छा, त हमहू अपने दुल्हा के लिया के जात है, भट्ट से खरीद लेम ना मछली शहर बजरिए से। हाँ, जात है, बही के उठे है, उ लेट होइ गया रहा, रात की कुल काम कइ के सोवे के रहा, मेहंदी ओहदी लगाई के। अरे यार, चली देखी, हमार सैया रोज की नाय बर्तनवा न माजत होई। ओ बिसर गयन का, आज उनकर पूजा होए, करवा चौथ हवई। जब देखा तब एकदम जिए बवाल भरत है। लड़कियां पढ़ावे लिया। अरे मोरे माई, ई क्या होता? बर्तन धोवत है, जात है, चाहिए बनाई दे, टेंशन जिन ले। ई तू का करत है? अबहीं कपड़वा धोवत है ने। अबहीं कपड़वा धोई देबू, वही दुइये त रहा, हम कहे पहले बर्तनवा माज लेई। कपड़वा बर्तनवा रहे दे, आज करवा चौथ है। त का भ करवा चौथ हो? आज सैया तोहार पूजा होए, तू ई कुल जिन करा, रखा, हटा, उठा जल्दी से। आज पूजा होए? हाँ। के करे? हम तोहार पूजा करब आज। तू आज हमार पूजा करबू? हाँ। अरे दोहाई होए भगवान के, भगवान कहे रोज ऐसे पूजा करे, रोज करवा चौथ आवे। हाँ, रोज आए। चलो जल्दी से हमें बाजारे सामान देवाई दे। बिने सामान ले बाजार ना, मतलब बिने सामाने और बाजारे के त्योहार ना मनाई जाते। पहले तू लबलबाइल तब बोला। माने पैसा लागे तबे बाजारे जाबू और तबे त्योहार मने। बिने पैसो कोनो त्योहार आवत है? चला मैचिंग मैचिंग चूड़ी लेबै। काने में ई का भवाटे, ई क्या भवाटे? त लाल साड़ी पहनत ही, हरियर में कैसे काम चले? हरियर के बाद ललका रंगनवा दे बोर के नाई दे, घामे दोपहरे भरे में झुराई जाए, भूखी संझा खाऊ। दिन भर भूखी रहब, सज के बैठी रहब। तू दिन भर भूखी रहबू? हाँ। हमें बिना? तब का? अरे भैया, का भगवान, यही दिन देखे के रहा, ऐसी पहले उड़ाए ले रहा होता हमें। काहे? अरे तू दिन भर भूखी रहबू, उमर बढ़ाई बिना, और उमर बढ़ाई के ये बर्तन मजवाइबू, रोज लइके पौनी कलछुल घिसा खाली, और तोहे सूत उठे मैडम चाय। रोज के पता नाई, आज तोहे कुछ काम नाई करे के बा। हम चाय बनाई लेब, खाना उखा बनाई लेब, लड़कियन खगौ धोवाई लेब। आधा बर्तन माज भए तब तू आऊ है, ई कइ लेब, ऊ कइ लेब, जोड़ावत हऊ। चल जवन माजा अच्छा करे, अब जिन माजा। कपड़ा जिन धोया, हम धोई लेब, जा। त माने चली तोहे अब बाजार कराई? हाँ, चला सैया देवाई दे। चला। चला। चला ऋण कर्जा कइ के देवाई, न त पूजबू कैसे? कुल देवाई, चल, चलनी में देखब तोहे ना। ऐसे ना देख पावत हऊ का? ऐसे देख लेना, जरूरी है चलनी में देखबू? एक ढोंग रचा बाटे कि चलनी में देखब। फोटो लइके स्टेटस लगाओ तबही सब जरिही। सबके जरावे बिना कुल हमार उड़ाई ना जमा पूंजी जितना धरे है। चला उठा, अच्छा जल्दी से बाजारे चला। और पहले चाय पियाई बनाई, बहुत पूजे वाली सही है, गई है। मेहंदी लगाए है ये। एकर मान चाय हम ही बनाई। नहीं, आओ बाजारे में 10 रुपये पी ली है। चला अच्छा, आओ। बाजारे चली। जवन मेहरारू पाए भैया, बिने एकरे पैसा के ना कोनो त्योहार ही नहीं मनाई जात। चल अच्छा देवाई दे, नहीं तो भाई फिर तड़के। चला आज खुश बाटे, खुश रहे। चला रानी, हाली हाली चला। आवा, आवा, खाली है। अरे धीरे भरा जिन, धीरे धीरे चला। तेज कहबा उतना तेज चलब, सामान लेब ना। का लेबू? ए, इहे सागर के दुकान है? हाँ, यही। इहे, इहे, गलत ना लिए का है? बहुत हेरत हेरत आए, सब कहे यहीं जा ना, कुल सामान मिल जाए। सब सामान। देखा, हम ना करवा चौथ भूखी है। हाँ। और जल्दी में आई, मेहंदी उहदी लगा के दौड़ी आए, हमें कुल सामान दे, सोलह सिंगार दे दे, झन्ना मन्ना, चलनी है, लोटा कुल दे दे। निकारा जल्दी से। इतना का करबू? झन्नी चलना कुल लोटा सोटा कुल घरा में रहा। हाँ, मन तो मेहंदी बा। ठीक बे, खी दे दे। रतिये मेहंदी लगाए के बस सोई रहू, मेहंदी ले लेता हूँ तू। लोटा सब। अरे वाह, पूरा सेट है। ई कुल खाली बहकावत है, जनतू ना, एके चुनरी धइ तू वही अपन थरिये घरे वाली यूज कइल कहबू, हम माज एक बार ले जाएंगे तो फिर हाँ, सैया, तुम्हें पूजब। ई लोटा है क्या? हाँ। ई तो जैसे देखी, पियाई। अब भाई ना पियाई, जूठ मीठ हो जाए, के तेलई लागत जैसे। हाँ, कितना सुंदर बना। हाँ, और का का लेबू? इहो दे दे। और चूड़ी बा, चूड़ी? हाँ, चूड़ी करवा चौथ वाली। अरे यार, कितना सामान लेबू तू? तू चुप रहता काहे रच के? ये देखिए, ऐसी चूड़ी कहीं नहीं मिलेगी। अरे, चूड़ी तो पहने हऊ। और ये देखिए, लोटा है। ई? अरे बाप रे। ई नाई ठीक बा, मुँह में धइ चोक देब ना। ला, ला। अरे, ये झाड़ू। ला। ऐसी इन्हें झारे के रहे रात के? नहीं, झारे के ना रहे रात की। काल ही बटोरा, टेंशन जिन ले। नहीं, एमन ऐसे पनिया दे जात है का? अच्छा, हे लोटियम नाई कैसे चुआई जात है? अच्छा। हाँ। त इतना कुल लागे, थोड़ के दे दे। थोड़ के मिल जाए। हे भैया, बस कर, अब कुछ कहे कहीं ना आइबो। कुछ कहा था का? हम कहे जैसे जवन जवन मांगे कुल दे दे। हाँ, हमें कुल दे दे। दे दे भाई। का का और लेबू? ई चूड़िया हमरे मैचिंग के बा, लाल लाल ना। हाँ। हाँ, एकदम मैच करे, लाल साड़ी पे एकदम मैच करे। एकदम ललकी साड़ी पहनबू, अच्छा लागे। हे बच्ची, हाँ? हाउ नाई ने जवन यहाँ लगे आवा थोड़ा, जवन कुल मेहररुअन पोत लेथिन, मुँहा गोर होइ जात है, ऐदे ऐदे। है, है। काउ कही जात है? फाउंडेशन। आटा त अपने घर में रहा, काउ गोर करे बिना पोतत हो? नाही लई लेई। नहीं, ये कही जात है फाउंडेशन? फाउंडेशन नाई, फाउंडेशन। पढ़ी लिखी ना हो, गंवार हो, बेइज्जती करावत हो एक लड़किया के सामने। देखी कैसन रची, चेक कैली। ऐसे जिन चुआवा। अरे यार, बहाना है क्या? ढक्कनवा में बा। वही से है क्या? ढक्कनवा में बा। रचिक चेक करावा। चेक करावा जना, मिठाई खरीदत हऊ, खाई चेक करबो। बच्ची चेक करावा। और रचिक लगावा देखी। कितना? अरे बाप रे। बहुत इतना। कुल अब हैं जुठा। सही है, नगर लागत। अरे बप्पा रे, एकदम पागल है का? यहीं चार जने खड़ा हैं तो। हाँ, अब ठीक लग रहा है। गोर लागत है ना? अरे जब सज गया था वो बरसे से ऐसे ऐसे लगाई जात, घरा जौन रखे हुई का पोता था वो? अच्छा, बरसवो या, बरसवो दे जैसी मार जात है। बरसवा घरा बा न, कपड़वा धोवे वाला, वही से ऐसे ऐसे लगाए लो। ओ ना, हाँ। तू यार एक खौर बढ़ाए जात है, लिपस्टिक नपोरा चरखा। इतना पैसा ना है हमरे। करवा चौथ तो दिलाना चाहिए सर। ई नाई, ऊ द लैक्मे वाला, जवन 350 का आवत है। अरे बाप, लूट लिहू तू। हाँ। कौन कलर है, ई तो समझाता ही नहीं ना। पिंक निकले ना। हाँ, हाँ। जवन ऊपर छपा उहई कलर रहे, और का अलग से थोड़ी ना है। देखी? नाही, देखा जिन, बंद कर, बताई। घरे देखू, ले ले जौन लेके होई। तो भाई, तो झूठा हो जाएगा। पोत के बहुत होई गई हऊ। हाँ, सही बतावत है। रुका, हमें याद कराई दे। लगता है। ई क्या करते है? गटई में एक बा, हाथे में चूड़ी होई गया। अब बस करे, अब कुछ ना लेके बा। अब चलत तो है ना, सेब संतरा अनार देवाई देई। बस, ओकरे बाद ये जो चली। अँखिए पे लगाए जात लपर लपर करे, लप लपाए, ऊ दे दे। अरे भाई। मस्कारा। खोल के निकाल के दिखाओ। खोल के लगा। ई अस्करा मस्करा पता न का का एक निकला बाटे न, मेहरारू नौ ढंग रहत है। अब हाँ जिन पोतई लागू, कुल जूठ मीठ होइ जाए, बंद कइ दे, देख ले खाली। हाँ। इसी बढ़िया करिवा करखिया अपने मशीनी में से मोबिल खुदे रहा। पर चम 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 लगाए जात है, जयमाले के न्याय चमकत है। बहुत दे दे रहे हैं। इसका कंफर्म? हाँ, एका दे दे। चलिए, और ला, डाल दे। मस्कारा, आईलाइनर भी चाहिए ना? आईलाइनर बा। अच्छा। हाँ, ई चमचम वाला। ई चमचम वाला। ई दे दे। ई कहाँ लगाए के जाबू झपझपवा कुल? दे बप्पा रे। चला, जात ही। जा, पैसवा थमाई दे के बा। दे दे, आवा, दे दे। आज भाई करवा चौथ रहा है, हमसे बर्तन ना मजवाई, नहीं तो रोज बर्तन माजत रहे, तो सबेरे हरक देहिन। वो तो कल मझेन के पड़े थे। माजे के भाई परबई करे। चला, देत ही ने, मटकियावत का हो? ए, प्राइमरवा ना ली है? अरे बप्पा रे भाई, काऊ बचाब तोहार? हाँ, प्राइमर। ई प्लात दा। कैसे लई जाबू? चलनी झउआ में देखइ वाला लई ले। हाउ जवन झड़ुआ बटोरई वाला रहा नाई। एक काम करे, हिया कुल बाटे, आवा चला, बस करे। ना, धइ दी पे। अरे बाप रे बाप। सैया हटा, हटा, आवा तू पैसा दे के। बाय बाय सैया। भगवान करे भाई, ऐसे रोज त्योहार परे, मेहरारू रोज पूजे, हौ कि नाय? भले खर्चा होत है, लेकिन बर्तन ना माजे के परे। चली ना, वहाँ चिल्लाए लागे। हेलो, का हो सखी, का पहिने हो? वही व्हाट्सएप पर भेजा। अई जल्दी से भेजा देखी। हम त ऐसे ही हरियर पियर साड़ी हल्की पहिने है, 200 वाली। ना लियान सैया, ना कमाते न धमाते न हइये नाई। भूखी है जौने कमाए लागई, सैया बिदा अपने है जौने और ज्यादा कमाए धमाए, हमें एकदम कमाए कमाए देई। आ जाई, भर भूखी है, काली सोन्हई कूचब ना। ढेर बउरई ही कूचे रही त हम कि तोहरे मनसेधू कि ना, तोहर मनसेधू त तोहई सबके सामने डांट दे, मार दे। हमरे जने त नगद हन बहिनी। अबे करे नाई होई, अगोरत आई चाँद निकले तब ना। हमार चाँद आके बैठब नीचे। नाही यार, आज बर्तन नाई मजवाए है। आज सैया के अपने कुछ न करे दे, पूजा करी, बिहान से मजही ने। कौन जरूरत बा आजू माजइ के? हे यार, रची रची देखात का। रखा त दिया उआ बार लेई। देखी। अरे वाह, पड़ोसी हमरे जात हइन करे, रखा जानू। हाँ, बाय। जल्दी से दिया बाती जलाए ले, हमार सैया आवत होइहीं। त कुल बहरान जाता। सही कहत हन, लबलबही है हम। जना नहीं सहुरे बीत जाता, नहीं त पता लागत। बर जे, बर जे, बर जे। अगर हमइ सैया प्यार करत होइहीं, त तू बर जाबू एक दाईं में। अरे, हमार सैया हमें बहुत मानत हन कि। कहाँ गएन सैया हमार? झट से ऐसे ही आए गए होते हैं तो कितना मजा आवत। कहाँ रहा? तोहरे लगे आजो भर एक टाइम नाई रहा, हमई बिदा। आइ त गए। आइ त गए। शर्ट पहिनत रहे। शर्ट पहिनत रहे। त का नंगई गया रहा का बजारे? नंगई नाई गए रहे त तू बदलत रहू त हम बदल ले तनी से नया पहिन ले। त गिफ्ट ले गया रहा त बताए देहे होत का? जबरी मांगत रहे का? जानत है तू मजबूत गिफ्ट लियउबा त बताए देहे होत। कैसन गिफ्ट? गिफ्ट न ले आए होबा त बताऊ वहाँ। जैसे इतना कुल देवाए तब इतना कुल पैसा ले लेस, फिर फल इतना ढेर खरीद लू, तब गिफ्ट कहाँ से ओसे क्या कौरात ही तोहई बिदा? दिन भर खाइन बिना भूखी रहू का तू? खाइन बिदा नाई है, तोहई बिदा है, तोहई बिदा है, तो तोहऊ हमें कुछ दा। का लेबू? आ पड़ोसी के बनवाए हैं। पूरा समय तोहई हम बाही, तोहई नाय परत। यार, नकली पहिन के घूमत है। नकली है, 3 तोला का हो। कुल छोड़ा, आवा सामने आरती उतारी चली। चंदा मामा निकलता है तब। आह देखा। हाँ, वहाँ तो हाँ, टनटनान हन। चला तब आरती उतारे। चला। तो पहले कुछ उन्हें लिया जा ना। ए, हम जनते ही न रहे। तो इतना देर का करत रहा? ये शर्टवा पहिने केहू के लगे गत ना रहा, ओकर भूख छोड़ावे? नाही। चाँद निकले 10 मिनट होइगे, तो वहीं क्या होता अरे है? नाही रानी, ऐसन जिन कह तू, आवा चला खड़ी हुआ, तनी हमें देख ताक ला। चल। ऐसे ही अगर भगवान करते हैं, रोज कड़वा चौथ परा रहे, कितना सुकून से आज काहे रोज पराई? इतना मजा मारा, दिन भर घूमत है, बोली नाई पावत ही ना, इतना हमार जियरा अंदर बस कलकलात, हम का कही? ऐसे ही तू इतना बोलत हो, अगर कड़वा चौथ ना रहत तब कितना बोलत हो? काले बीते ना तब उहे हो जाए फिर हाल हमार। सूत के उठते बर्तन माजा, चाय बनावत। चुप हो जा रोली, एक दिन के बात बा, चुप हो जा। अब चला पूजा कैली। चलो। बिहान से ना। का बिहान से? बिहान से हम जानत ना यही। बिहान से तोसी बर्तन न मजवाओ। न मजवाइबू? पक्का? पक्का? दा गिफ्टवा लियाई है। चला, खड़ा हुआ। हला मोबाइल पकड़ा। दे पकड़े है। चलो। पूजा रानी, हमें अच्छे से पूजू। हाँ, माई से सामने आवा। हम त ई मनाउब देवी माई से तोहे पौरुख दें, जौन बर्तन माजत है ना आधे जंगरे, कुल जरा जुरा छोड़ देत है, घस के माजा करा। और जौन कुकरे के सीटी में कुल भात अटका रहत है, काड़ी नाई के अच्छे से साफ करा करा। चला। आवा। अच्छा, तू तो कहत रहू कुछ न बोला, भूखी है, कड़वा चौथ हो, इतना कुल सुनाई ना आवत है। कहाँ कुछ बोलत ही? देखू, अब हम मरबू ना तो हम टेढ़ा हो जाबे। अच्छे से पूजा। अबे कहाँ कुछ बोले? बोले ना है। कुल छोड़ा। गिफ्ट लिया है ना? कौन गिफ्ट? यार, गिफ्ट उफ्ट ना लिए, 1000-500 हमसे ले लूहू। इतना खर्चा कराए हू। चला। ऊपर से। मेरे सैया जी, पहले चाँद देख ली। कहाँ गया? यहीं तो बाही, आर पार ना देख पावत हू। झन्नवा में देख जात है, चलनिया में, एहर ओहर ना आए। नगद आवता। हम तो कहते तू ऐसे ही देख ले। नाही, एमन का देखा झन्ना ना। और चलनी में देखे। करिए करिए पहने है, उन हेराए गए है। ऐसे ही कहबू, तोहरी नैया ललका पहन ले। ला सैया पानी पिए। हम ना पिए, तोहे ढेर पियासी होबू, तू पी ले। नाही, पहले तू पी। तू पिए ले। बस। सैया ला। रहे दे तू। पकड़ा, गोड़ धइ ले। नाही, नाही, रहे दे गोड़ धरे के। नाही, सैया। अगर गोड़े धरे के होई ना, तो इतना सोच के धरू, तो काली से बर्तन ना माजब। अच्छे से मेहरारू के नहीं रहू, सही। तबई तोहार जा सदा सुहागन रह। उठे अब, इतना दाई जिन धरे, अगर इतना दाई धरतू ना, का? बस, बस, बस करे। जान गए अब तू, कितना नगद से काल मालिश होए हमार, हमें पता होई बा अब हाँ से। चला। चला मनई के नाई अब। अरे राम रे। नीचे बा परसवा, निचवा देबै ने। अच्छा रहे छे। हला। उन्हें क्या दिखावत है? 100 रुपये पाए है गाइस। गाइस, ते इतना नहीं पाए हैं। चला, मनई के नाई। Bye guys. Bye. Subscribe कर ले, बाय। तो हेलो गाइस, पिछली वीडियो आप लोग को बहुत पसंद आई, इसलिए हम लोग नया वीडियो लाए हैं और इसके बाद भी एक तड़कता भड़कता कॉमेडी लाऊंगी। जी गाइस। और आप लोग सब्सक्राइब कर लो चैनल, ताकि नोटिफिकेशन आपके पास जाए और आप लोग देखो। जी गाइस, तो और मिलते हैं नए वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा बाय बाय। और आप लोग ज़रूर से सब्सक्राइब करिए हमारे वीडियोज़ को, क्योंकि हम, जैसा कि आप लोगों ने देखा होगा कि वो वाला वीडियो नाइट में शूट किए थे, तो ये वाला भी वीडियो नाइट में शूट कर रहे हैं और बाकी सब सो रहे हैं। गाइस, तीन। मैं हो सकता है दिखा सकता हूँ आप लोगों को, अगर तीन। अगर फोकस किया कैमरा तो दिखा दूँ। आईफोन है और इसमें ये देख सकते हैं आप लोग, 2:50 कुछ हो रहे हैं। फोकस कर रहा होगा तो देख सकते हैं। नहीं कर रहा है। एक सेकेंड। तुम ब्लर में हो रहे हो। 2:50 हो रहा है गाइस, और अभी हम लोग छत पे शूट कर रहे हैं। और देखिए, मुर्गा भी बोल रहा है, काफ़ी सारे लोग उठ भी गए होंगे। हाँ। अब हम लोग जाएंगे, एडिटिंग करेंगे, फिर सोएंगे। तो चलिए गाइस, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक टाटा बाय बाय। आप ही करवा चौथ।